नमस्कार भैया, अब बनवारी पांड़े की तरफ से नाग पंचमी के एडवांस में बहुत बहुत बधाई भैया आप सबका। आज के वीडियो में भैया आप सब देखबा कि हम अपने लखनऊ वाली बुआ के घरे जात रहेन घूरी दिए। अब भैया वही रहिए में हमें मिल गए वही लखनऊ वाली लड़किया। अरे जौने के बारे में यार शायद न्यूजो फूजो देखावत है, जवन ड्राइवरवा के थप्पड़ थप्पड़ मारे रही भाई। अरे भाई हमहू से वहै मिल गए, भेटा गए भाई, भिड़ गए हमसे। तो भैया आगे का भवा, कैसे भवा, सब देखा जाए। अब बहुत मस्त वीडियो होए वाली बा, शुरू से लेके आखिरी तक देखिया भैया। हाँ, लेकिन उससे पहले भैया एक ठे जरूरी बात है। भैया हम रोजे वीडियो डाली, लेकिन यार नोटिफिकेशन आप सबके लगे नहीं पहुँच पावत है। एके कारण है भैया, बहुत जने जौन है चैनल तो सब्सक्राइब किहे है, लेकिन बेल आइकन जौन है वो सही से नहीं दबाए है। तो भैया एक दाएं सब जने चेक कर ले जाता एक दाएं। और यही लागे भैया जे नवा हुआ चैनल पे, अब इस चैनल ना सब्सक्राइब किया हुआ तो भैया नीचे देख लिया वीडियो नीचे, ऐसे भैया वीडियो नीचे लाल लाल बटन होए, ओका दबा के भैया करिया कर दिया जाए। ओकरी बाद में भैया वो घंटी जौन देखा दिया, ओका दबाई दिया जाए। जब घंटी दबाउबे भैया तो तीन घंटी हो जाए, तो ऊपर वाली घंटी दबावे के बा भैया। एका ध्यान दे रहे भैया सब जने। हाँ, ऊपर वाली घंटी दबावे का है भाई, तब जब हम वीडियो डालब तुरंत आप सबके लगे मैसेज पहुँचे। चला भैया वीडियो देखा हो। दो तीन दिन से दयू राजा एकदम खुश हैं भैया। हाँ, ले लहरा पर लहरा एकदम गांजे हैं। ये बदरी के मौसम में बस भाई चाय और पकौड़ी मिले, बस मजा आ जाए यार। हमरे घर में तो आज भाई बनत बा कुछ पकौड़ी सकौड़ी हमें लागत है। अब भैया तोहरे सबके खियाँ कुछ पकौड़ी वकौड़ी छनत बा हो कि ना वही कि पंचमी के इंतजार करता है? कहो, इतना देर होइ गए, ए दुइनो बहिनिये किचनवा में घुसरी हैं, अबहीं तक कौनो आइटम बाहर नहीं आवा। का बनावत हैं दुइनो मिली यार, अबहीं तक नहीं बन पावा। हम बनाए बनाए खाए तो ना लेती हैं दुइनो। अरे बतावत है भैया, दुइनो बहिनिये एक्कै खानी हैं, एक नंबर के चटोरी। हाँ ही यार, पूरा खाए खाए हमार घर खाए लिहिन। अरे चुलबुला के माई, ए मटकी। का भाई? का बा मार चकरत हा? अरे 2 मिनट बैठे रहा, इसने होत बे तुमसे। अरे पराइन कुछ बनाई अबहीं कि नाय? अरे बनत बा, बनत बा। ठंडुकई रखा थोरिक। पकौड़ी वकौड़ी बनावे में टाइम लागत, वैसे थोड़ा बन जात है। अरे चुलबुलवा का माई, तनी जल्दी कइ दे, जाए का है वहीं बुआ खिया। अब त्योहरिया पे घुघुरिया दिए जाए बा बुआ खिया रे। आ लखनऊ जाए बा, यहीं थोरो बाय लखनऊ। अरे हम आउ जानत हई महाराज, लखनऊ जाए बा बुआ खिया। ज्यादा तुमका खाए पड़ी हो तो बतावा, ऐसे नहीं कच्चा पच्चा वैसे दे दिखा। अरे नाही रे, कच्चा फच्चा का होए, सही से तल, सही से फ्राई कइके लाओ, मस्त पकौड़ी है चाय। चाय फाय हमें बनावे टाइम नहीं ना, चाय वाय पत्ती नहीं ना। पकौड़ी छानत है, आए खाए खोए खाए लिहा। कौने मेर ते पकौड़ी फकौड़ी छानत है उस, इतना देर हो गया वहीं एक्का घा नहीं निखरी। हमें लागत बा यार संझा होइ जाए, मटकी के पकौड़ी ही न बन पाए। अब लागत बा भाई खालिन पेट भाई निखरे के परे। लिया जीजा पकौड़िया खाई लिया। अरे ले आई हो सड़वाइन, बनाई दे पकौड़ी। अरे तू ना होती सड़वाइन तो ई मटकी हमें तो मारी जात भूखे पियासे। अरे जीजा लिया खा, लिया पकौड़िया खा। कौने चीजी का आए हो पकौड़िया ई? भैंसी कुछ का है? हाँ? भैंसी गोबर बनाए है पकौड़ी। खाई लिया। जहाँ मार डाले है वहीं में। खाई डाल डाले है। अरे मटकी ई का कहत है रे? भैंसिया गोबर एक पकौड़ी बनाए है। अरे नाही जीजा, दीदी मजाक करती है वैसे तू। अरे मटकी ई कौन मजाक है रे? वैसे पूछते रहा तू, और का कहब हम? पकौड़ी केथक बनी बा? बेसन के ना बना पकौड़ी और केथक बनत है? अरे पराइन हम ई पूछत रहे सड़वाइन से कि पकौड़िया आलू के बनी बा कि प्याजी के बनी बा कि पालक के बनी बा कि पनीर के बनी बा। हाँ, घर में लाए ले तो गाजे है ना पनीर और पालक। ना खाए बाबा। पालक के पकौड़ी खाए चला है। खा पी के जल्दी बुआ खिया निकल जा। अब घुघरी दे के संझा तक लौट आवा। अरे भाई, एक्को सवरिये नाय देखाई पड़ती हैं। रोड बेजो एक्को नाय आवत बिया। अरे यार, घंटा भर से बैठे बैठे यहीं चूतर कल्लाए लाग। का बताई यार, कैसे जाई अब लखनऊ? अरे वाह, कौनो आवत तो है। ई तो जैसे सुखी ललवा के बड़का भयवा पुचुक्की ललवा है हमारी जान। चली भैया, अब यही सारे से लिफ्ट उफ्ट मांगी भाई, सगिलिए बैठाई लिए। हाँ यार, हमार खर्चा बची जाए ससुर भाड़ा किरावा। अरे ए पुचुक्की ललवा, रुक, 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 रुक सारे। अरे रुक, हमहू लेहे चलबे। अरे भैया, मिल गए हो सवारी। यह पुचुक्की ललवा जात बा हो लखनऊ। अरे सुखी ललवा के तो जनते होवा तोहरे सब भैया। एक बड़का भैया आई सार, अबहीं जल्दी आई सार, आई गँउवा मा। का बे पुचुक्की ललवा, अरे बतावत नहीं है। अरे का भैया बनवारी, का? अरे सारे, ई चड्ढी बनियाइन पहिर के सारे लखनऊ का करे जात है? अरे बनवारी भैया, बस वही जात है राजू आपन पैंटवा बुसटवा लावे। वही लखनऊ ट्रेनिया भैया, आपन हम बुसटवा पैंटवा भुलाई गए राजू। ट्रेनिया में भुलाई गए बुसटवा? का बे सारे, ट्रेनिया में ते बुसट उठा निकाल के बैठा रहिस? अरे नाही भैया, डिब्बा में बहुत गर्मी लागत रही हो, तो हम कहन लावा बुसटवा पैंटवा निकाल देई, थोड़ी हवा पानी लाई लेई। हाँ, पैंट बुसट निकाल के वहीं रख देहन सीटिया पे, और फिर हम गए सोए। और फिर जब आँख खोली तो पता चला वहीं स्टेशन पे हियाँ प्रतापगढ़ में पड़ा है। तो वही ता भैया निखरा है लखनऊ, जाई ले आई यार अपन पैंट बुसटवा। अरे सारे पुचुकिया, तोरे एक्कै ठी पैंट बुसट रहा रे? सारे इतना दिन से कमात रहा, सारे एक्कै ठी पैंट बुसट खरीद्या। का बे पुचुकिया, ये दहिया वहिया सारे कैसे एकदम लकड़ी होइ गए बा तोर? खाना वाना नाहीं खातिस रे का? अरे नाही भैया बनवारी, खाना वाना तो एकदम खाइत बढ़िया अचक के। तब सारे कैसे, तोरे कौनो रोग ब्याध तो नहीं ना? टीबी उबी मरीज तो ना है बे? हाँ यार, देखत हा सारे के देह दशा, एकदम सारे झुराए, एकदम के साथवा गोड़ा सारे खोई गवा। सारे के हड्डी न हड्डी दिखात गए थे। और हमें तो नाहीं लागत भैया, ई सार खाना पीना सही से खात होए। सार पैसा बचाए के मारा, सार ऐसे नून तेल चाट के सार बितावत होए। अरे बनवारी भैया तो। अरे, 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 सारे, अरे, सारे पैडिल तो यस मारत है, जैसे सारे साइकिल नहीं, हवाई जहाज चलावत हुआ। आ सारे साइकिल भागत है ये नहीं ना। अरे भैया, तू चिंता ना करा, अब्बे तुमका पहुँचाए दियब लखनऊ पट्टा नहीं 5 मिनट में। हाँ, सारे 5 घंटा तो होइगा बैठे बैठे सारे, अबहीं तक नहीं पहुँचाए पाए आधा दूरी, कहत हा सारे 5 मिनट में पहुँचाए देबा। का बे, ई ते दौड़ दौड़ हथवा काहे ऐसे ऐसे करत है? अरे भैया, ई तो हमार आदत पड़ गया। ई कौन आदत या सारे? अरे भैया, हम जौन काम करत रहेन दिल्ली में ऐसे। अरे छोड़ा भैया बनवारी तुहूँ। का बे सारे, परदेस में ते शीशा साफ करत रहे का गाड़ी के ऐसे? तब भाई सारे देखत है दौड़ दौड़ सारे ऐसे ऐसे तय करत है हथवा। अरे नाही बनवारी भैया। अबे पुचुकिया, रोक रोक सारे, धीम कर, धीम कर साइकिल, रोक सारे। और एक ठी मेहरारू आवत बा। हाँ हाँ, बस रोक दे। अरे मार डाला रे, मुझे मार डाला इन्हीं लोगों ने। अरे ई का बे पुचुकी ललवा, मेहरारुआ गिर के काहे रोए लाग बे? अरे भैया बनवारी, ई तो उहे लौंडिया बा। अरे जौन ड्राइवरवा के यार लखनऊ मारे रही खूब धप्पड़ आई थप्पड़। अरे फुराई रे। हाँ बनवारी भैया, हम तो जात ही राजू, तब तू ही। अरे, अरे सारे पुचुक्की ललवा कहाँ भाग गइस रे हमें छोड़ के? अरे सारे ई मेहरारू हमें मार डारे, बचाओ। अरे गोहार लगा हो भैया, बचावा। तुम्हारी इतनी हिम्मत, तुमने मुझे टक्कर मारी। अरे देवी जी, हम कहाँ टक्कर मारेन? तुमने मुझे एक्सीडेंट करके मारने की कोशिश की, मैं तुमका छोड़ब ना। हम जानत हई, तू वही ड्राइवरवा का आदमी हुआ, जौने के हम मारे रहन थप्पड़ ही थप्पड़। वह तुमका भेजे बा ना हमें मारे ताई। अरे नाही, हमें केहू नाही भेजे बा। अरे हम तो जात हई अपने भुआ किहाँ हो। ये देवी जी, हमें छोड़ दिया, हम कुछु नहीं के है। अरे हम गरीब आदमी होई। रुक जाओ, तुम ऐसे नहीं सुधरने वाले हो। आज बिना थप्पड़ खाए तुम लोग सुधरते नहीं हो मनसेधू लोग। अरे बचावा भैया यार, ई तो मार डराए हमहू का। अरे राम हो, का करी हो, कवन दिमाग लगाई। अरे राम हो, चुलबुलवा क माई बलाई का फोन कई के। हेलो, हेलो, हाँ चुलबुलवा क माई, अरे दौड़ आओ रे, बस बस कई के जल्दी से ही, एक ठी मेहरारू हमें लेके भाग बिया। जाओ, अभी मैं तुम्हें बता रही हूँ, गुंडे बुला रहे हो तुम, आई? मेरा मर्डर करना चाह रहे हो तुम, आई? मुझे मारना चाह रहे हो? ए नाही महारानी जी, हम काहे मारत तोहें? कवन जान न पहचान काहे हम तोहें मारब? तुमने मुझे एक्सीडेंट करना चाहा, रुक जाओ, मैं बता रही हूँ तुम्हें। मरी जाब हम रतैया पर से लगा। अरे हो बचावा भैया, गोहार लगा। अरे बचावा। अरे बचाओ रे, चुलबुला क माई आई गई, अरे बचाओ। कौन आई, कौन आई, कुलच्छनी मारत है हमरे मनसेधू। अरे कौन आई, हमरे मनसेधू मर गई। ए, बचाओ, ये लिया, हमरे मनसेधू मर गई, ये लिया। हाँ, चुलबुला क माई, मार, मार, और मार। बहुत दुष्ट मार। जात जात भैया वीडियो के लाइक कइ दिया जा और शेयर कइ दिया जा भैया। और जे चैनल पे भैया नवा हुआ तो चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई लिया जा, ऐसे मस्त मस्त वीडियो आप सबका देखे के मिले तोने।